सैया मिले लड़िकैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं। अरे वाह जीजी, आज तो फुलझड़ी झार दिहु। गाओ जीजी, और गाओ एक ठो, बहुत नीक लागत है तोहरे मुँह से। हे गोरकी पतरकी रे, मारे गुलालवा की जियरा उड़े उड़े जाए। हे सैया सँवरका रे, मारे करेजवा में जिया, भुलाइ गएन हो। अरे जीजी, याद कइ लिया करो, भुलाइ गयू। हे ललकी, अरे तै गाइ दे रे एक ठो आज भोजपुरी। बहिनी, एसडी भैया गुस्सान दादा, हमरे चैनल मा भोजपुरी भोजपुरी ना गात छत, बकिर त चोरी गाइ दीत है। ना जीजी, गाइत है। पूरा सुनियो के जनी बीचा मा बोले ना तब नीक लागी। पकरी सजबा बाल सैया जी, खींचा ता रुमाल सैया जी, बगल से निकाल सैया जी। हे पतरा करियैया डोले हे, नदिया के बीचे जैसे नैया डोले, वसही मोरे सैया बोले हे। नदिया के बीचे जैसे नैया डोले, वसही मोरे सैया बोले हे। या बड़की मौसी, तोहरे घरे लोप होई का झगड़ा होत है? ई का रे मुनमुनवा रंगा मा भंग छोड़ दिया है कि कैसे होत है रे? कहूँ उनके दू जने तो नाहीं बाझे परे, आज सामने के सामना होई के, काहे ना दोनों जने सामने के सामना ना होयो दादा। आ दादा जीजी, तू झूठे नरक कइले अपने जीव का, एक मरद सम्हारी नाहीं मिलत है दो दो। दखिना, तनी तू चुपाई मारे रहो, जाने कि नाहीं, जौन होई गा तौन होई गा, ई कुल का ताना मारे लाग्यो। जा जीजी, के तू ताना मारत है, जौन कहे सही कही था, नीक बोले तो बहुत बेकार लागत है। कैसे हुआ था रे, कैसे हुआ था? बोले रे मुनमुनवा। केहू है नाहीं, वहाँ केहू से लड़ाई झगड़ा नाहीं होता, बस ये होता ना कि लड़का हम नाहीं खेलाए, वो कहता था, वो तू खेलाओ। तो बहुत रहता है। का करे तू संगे ऐसा लइका आयो है? भागो दादा, तने बढ़िया से गाना बजाना होत रहा, रंगा मा भंगा परी का सही। हाँ, नाहीं तो सही होई जाई। अरे का खाली सुनन है। तो रोत रहे तो गरियावत रहे लड़िकवन का। जा भाग तैसे जा, नाहीं भागे। बतावे के रहा बता दिया ना, बेकार हो जाई था। तो भैया है। या चली रे, चलबो तो ना ना। जीजी का तनी भर बोल दियन तो वैसे रिसी आई गयू। ये तो तोहर बतिये वैसा रहत है। आ चली देखा जा कौन बल बठाने दिन कहूँ। दादा ये तो बड़ा नरक होइगा। दोनों जने कहिले सामने सामना ना होए पाओ। यही बतिया पर तो कह दिया ना जीजी कि दादा दुई ठो कइली हू, एक ना सम्हार मिलत है। अरे दखिनहिया तो सही कहत है, तोर हर बतिये नाहीं गलत रहत। बाकी तो ही ताव पियास मारी से लाग गा, का करिया। चली, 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 चल, चल, देखा जा तो। चलो जीजी, चलो, चलो। चंदा है तू मेरा सूरज है तू, तू मेरे सपनों का राजा है तू, चंदा है तू मेरा तारा है तू। ई कौन हो रे, कौन मूतिस? तोन्हे रे दोनों मा कौन मूत दिहिस रे ऊपर? हाँ, जोड़वे दोनों पैदा होइगा है, न जानी कौन मूतिस, उ कहता वका, उ कहता वका। अरे तो सारे आवे दे तोरे महतारी का। महतारी से दूध मांगे जात है कि बापे से रे? नरक होइगा है। हम दुई ठो लड़िकन मा बाझ गएन, लड़िका खेलाई, हऊ मोटकी जाए के गप मारत ही ललकी दखिनहिया से, हऊ सार निरहुआ आहा बम्बई से घूमत है हीरो बना। भैया हथवा तानी को मारब एक झापड़ सारा लोग हम दूध, हम दूध करे हव। लाओ फोन लगाई मोटकी लगे, वैसे ना आई आई। Hello, hello. हाँ बोला हो, आई था। आवत हूँ तो का बोली? ओ। हैं, मने मोटका आवत ही तो चली बोली हम। अब आई है तो जान पर कम बोले के परी। का हो? किसे लड़त रहो? मुनमुना जाए के कहा लाग हमरे लोग से गावत बजावत रहन पेड़े तरे। अरे, ये दोनों लड़कन से लड़त रहन और कैसे? बताओ मने किया किया भरक लड़के हैं, लड़कन से का लड़त हो? ऐसन है ना, हमर ही कोनो गर्ज नाई परी बा, कह दो निरहुआ खिलावा करे एक आध घंटा। ओ देख रे ललकी दखिनहिया, ओए खिलावे, इनका हुआ तो खिलावे वे। ए पप्पा, हम दूध पियब, हम दूध पियब। ए पप्पा, हम दूध पियब, हम दूध पियब। चुप रह रे सारियो, महतारी से नाई मांग पावत है, खड़ी ही हमसे मांगत है। गजब खइहस ललका जिज्जी, बड़की जिज्जी का। ए चुप रह, अपने तो खइहस मोल ली, हाँ। फुरे ललका जिज्जी। लई जा, दोनों के दूध पियाओ। ए, ए, हम नाई दूध, दूध पियाई, जाने कि नाई? ये हो देखो हो ललका दखिनहा, या नाई पियाई है तो के पियाई? तहार लड़के हो जसमर कहा तस पिया, ले जा, हमसे फुटाओ। ए ललका जिज्जी, अब गठा। अरे बहिनी कहो ना। चल के तिलाक दियो, अपन लड़कन लई जाओ। ओ देखो मोटकी का है। ए, हे मोटकी कहे भर ना बताई दे थई। पहिले बड़ी नीक रहे ना, मोटकी होई गन कहो। अब मने मोटकी ते तलाक लियो काहे कहत है? पहिले तो तू बड़ी नीक रही। हे, हे, ऐसे निहुरा रहो, आराम से सूते कोशिश करे ना जाने कि नाई। ओ देखो हमरे ऊपर इतना शासन, जाओ निरहू के ऊपर करो। उन्हीं के सक्का में तो तू झुराते जाता हो। हे मोटकी, गुस्सा तोरे हो तो हमरे हो, अब ऐसा नाई चली, लड़वाओ कुश्ती, जे जीती तेकर पर है। ओ देखो। का हो देखो हो, चलो कुश्ती लड़वाओ। हाँ, बड़ा होशियार हो। अब अगर वो हार गए तो? तो हार गए तो 6 महीना में बम्बई में रही हैं। तो तू हारे तो? हम 6 महीना बम्बई में रहबो गाँव, 6 महीना एक जने गाँव में रहा, 6 महीना एक जने शहर में। ए, हे, ई कुल होशियारिया नाई चली। गजब बाजी गई। ये दादा कहो ना दादा। ऐसा ना है, बिहान अखाड़ा के तैयारी करो। सुखो भैया का बोलाइत बाटी, वही दोनों जने कुश्ती लड़ लियो। ललकी, तनी कत्ते आता। हाँ जिज्जी, का? अरे जतवा हार गई तो का होई रे? मैं तो बनवारी पे हट परी। अरे जिज्जी, जमाल घोटवा पिया दियो, जमाल घोटवा सुस्त हो जाइए, जौन दिना कहत रहियो। भत्तरी के, हम कहाँ कहत रहेन रे? अरे तू कहत रही कि बड़े जने नाई याद है, जब बम्बई से आए रहे जौने दिना, ओही दिना दोनों जने में से क्यो जने कहे रहो कि जमाल घोटा पिया उठी तो सुस्त हो जाइए, तो कुश्तिया बड़े जने जीत जाइए। अच्छा चुप रह, चुप रह, तैयारी कर, जमाल घोटा का पिवाई दी बनवरिया। जिज्जी, का कहत रही जिज्जी हो ललका जिज्जी तोहरे कनवा मा? ये चुप रहो दखिनैया, चुप रहो, धीरे बोल। जमाल घोटा पिया जाई, बनवारी का यह सलाह होत रहा। मेरा का दहिया सुस्त हो जाई और बड़े जने जीते जाई, हम बनवारी लड़कन लेके खदेर उठिया यहाँ से। तो बढ़िया रही। बिहान से कुश्ती का तैयारी करो। ए सारे, मुँह से लात हटा, मुँह से लात हटा। देखो, देखो सारन का मुँह मा लात डारा था, हमरे अपने माई के ना डारी पात हो रे। फरमाई लो, फरमाई ले आज आराम, बिहान से कुश्ती लड़े के दोनों जने का। अरे घबराओ ना मटको, ना जीतन तो कहो काओ। ए ललकी, जीत गए तो का होई रे? ये हमारे जिज्जी जो गरजते हो बरसते नहीं है, नहीं जीती हैं। चलो जिज्जी भाग चलो, दो रोज खाना में ना दिया और कमजोर हो जाइए, कह दियो तबीयत खराब बा। बस बड़े जने जीत जाइए ना, चोरी चोरी मछरी वछरी खवा दियो, अंडा वंडा। हाँ ये सही कहे, आओ चली। देखा कस मटकी सलाह करती बा। वो बड़ा होशियार है, हारब बस दोनों लड़कन चुप्पे छोड़ के भाग जब बम्बई। सारे चुपाई मार के ऐसे जैसे बैठा हो बैठा रहो। चले रे ललकी, दखिनैया भाग चल, नहीं बनवरिया फिर कोनो बात खोद दी अब्बा। जिज्जी सही कहा थी, भाग चलो। जिज्जी चलो। या जिज्जी हाली से। चलो चलो लपको तू आई था।